काहे के बुलाया हम? बलायन यही ताईं कि ई बताओ कि गब्बर खजनवा कहाँ लुकवाए हैं? सरदार की जय हो। अरे सरदार, एक चीज बताओ, जौन रामगढ़ से लूट के लेके आवा रहे गब्बर सिंह खजनवा, कैसे हो, कैसे मिले हो? लेकिन धर्मेंद्र, गब्बर का तो मार दे रहे। हाँ, मार तो दे रहे, लेकिन नाहीं सरदार, गब्बर सिंह तो मरे के पहले खजनवा केहू और के दे दे रहे। और का? के का दे दे रहे? लेकिन गब्बर सिंह, उनके गैंग के मनई तो अपने साथ एक जने आए। ये है भैया? अरे, है तो नहीं, सांभा। तो सांभा, सांभा के मंसूरी हो? मंसूरी ना हो, जौन पहाड़वा पे बैठ के गोलियां चलावत रहे। का फिर बुलाए लिया? चलो फिर उनका बुला लाओ, फिर उनका सांभा कहूँ बैठा हुई है। बुला के लाओ। हियाँ बैठ के का करता है? का भा? ना देख्या, भैंस चराया। चला, तुम्हें सरदार बुलावता है। हाँ? सरदार। चला। सरदार, तोहरे गोड़े लागी। गोड़े लागी ना है। सरदार की जय हो बोला। सरदार की जय हो। काहे के बुलाया हमका? बलायन यही ताईं कि ई बताओ कि गब्बर खजनवा कहाँ लुकवाए हैं? एकाध दुइ पैक मिल जात तो याद आ जात। ठेका आज बंद है, कहाँ से मिल एकाध दुइ पैक को? हाँ, पैक का परिया, ये खजाना हेरे का है। सरदार के जुग लागा, उतना सरदार खजाना। के जुग लागा है, सरकार उनके पीछे परेशान ही है, और तुम्हें खजाना परी है। बताओ। अरे भैया, दुइ चार पैक मिल जात तो अब देखा। फिर पैक वाली बात क्या है तू? वो पैके के परी है। याद ना आवत बा। देखी सरदार, एक जगह ध्यान आवत है, वहीं होए। चला, देख लीन जाए। अब इनके नशा उतरत ही है मजे मजे, इनके तो पैके वाला सवाल रहा। चलो फिर चली। चला। लेकिन एक चीज है, वो देखता है कुछ ले है कि ना है? अरे मंगवा लीन जाए, कुछ मिल जाए, कुदार उदार मिल जाए तो इला खोद लीन जाए। चला फिर हेरा। चला। अरे भाई, किधर ये तू अपा ये ले ले चलिए। चला। हाँ, रास्ता खराब है। बड़ा खराब है। कहाँ मिले? अरे सरदार, आगे आगे पहले हमें चले दिया, खजनवा हम जानी थी। जाना था तो आगे चला। ए सरदार। हाँ? देखे रहे नहीं, खजनवा पावे सब धइ लिए अपने। सरदार। हाँ। हमरे पेटे में दर्द दिया है, हम जा बहन थोड़ी देर चल ना पाऊंगे। तो का बा? पेटे में हमरे दर्द दिया, हम जा न पाउबे, थोड़ी देर हमें आराम करे दिया। का बा, तोरे पेटवा में कुछ अंड बंड खाए ले रहा अरे था? पता ना भैया का खा लेना, कल एक हमार दोस्त आवा। हाँ। अब मलकिन हमरे बड़ा पना बनाए रही। हाँ। अब भैया दोस्त आवा, हमन लाए आवा रहा दो ठोर शीशी। अब हमन हम पेन भाई। अब कल ही गुदगुदात है पेटवा भैया, हम आगे जाए न पाउबे। चला यहीं दबा खाला ऊंची कुदवावा जाए, तोहार समझ में आ अरे जाए। हमरे बस के नान भाई। बिना सरदार मार दइहे गोली, फाट जाबा। अरे गोली मार दइहे, मर जाबे। नहीं, नहीं, चले के पड़े, चला। चला। चला भाई, बल हाँ, उधर चले। पेटवा थाम के रखते ही चल रहे। बिना चले, बिना चले गुजारा ना है। अरे कहाँ मिले भाई, बताओ जल्दी, हमरा रहाई सुना ना। अरे चलबा तो सही। खजनवा हमरे जान में यहीं गाड़ा रखा रहा। यहाँ गाड़ा रहा? हाँ। गब्बर जौनी जौनी जगह लुकवा दिया थे, का बताई? अरे यार, खजाना, ये तो डगला उलचे वाला हुआ, जौन बना रहा खेतवा में, पहले उलचा जात रहा यार। चला खोदा देखी तोहार खजाना कहाँ है भाई, खोदा। खोदा। खाए पे ना रहा है। खाए पे का होई, मेरा लतिया है, का खाइए? ये ना, सरदार साहब नहीं है तो सबका ढेला हो जाए। कहाँ ट्रेन एक पैक पिया दिया, तब हमारा काम होए। वह कार मिल जाए, खजाना मिल जाए, तब पैक मिले। अरे कुछ दिखात हवा, दिखात हवा। वाह। या, मिल गए। चाबिये तो मिली है, खजनवा का होइगा? खजनवा कहाँ होए? हाँ, दिखाओ, खोदा, और खोदा। खोदत ही, जहाँ बा, खोदाई दिया बा, सब पकड़ लाए हा। अब तो हमरे बस के नहीं है। खजनवा कहाँ बा? कैसे होए? एमा खजाना नहीं, फजाना है। तू सबही यार हमसे फालतू खोदावत है। अरे साथ मिल जाए तो आधा आधा हिस्सा बंट गए, तू बताओ कहाँ? अब और सरदार। भाई, एमा खजाना फजाना मिले ना। सरदार। हाँ? खजाना मिल जाए तो आधा आधा तो ले लीन जाए। अब आई दोन दू जने बाटे, कालिया और सांभा। इनका शीशी पिया दीजिए। शीशी दे दीजिए। ठीक है? जौन आधा आधा माल मिले, पर आधा आधा हम लोग ठिकवा ले। हाँ। ठीक है, ठीक। खोदे दिया। यहाँ सब जरिन जर मिलत, यहाँ एमा कौन खजाना मिले? सरदार, गब्बर मरे से पहले खजनवा ससुररियत ना पहुँचा दे रहे अपने। चढ़वैनिया लायक का करबा? खजनवा से मतलब है, चढ़वैनिया से मतलब है, तुम्हें खाता में होरवे पड़ी रहा। हमारे पहले भूखे चले आए हुए हैं तो। तो खजनवा से मतलब है कि उनके मेहररुआ सड़वनिया से मतलब है? मेन बात गब्बर के बियाहवे नहीं भरा। का फिर यार, कैसे पता लागे भाई? ले, अब का बताई, अब खजाना सिर्फ वीडियो जौन देखत हैं, वे देखे वाले लाइक सब्सक्राइब कर दिए, ई खजाना अगले भाग में मिले। धन्यवाद।